वही खाना वाना खाइ लिहा, अब यही ओलरि के खटिया पे आराम करा जाने। हाँ, हाँ, ठीक बा हो सढ़वाइन, अब आराम करहिन कपारे। आ दुइ दिन ट्रेन मा आवत आवत गति होइ गए कुली। बहुत थका लागिन गई बा, अब का बताई, अब चलत हई ओलर के, थोड़ी देर आराम करब, अब फिर उठब संझा वंझा के। ए, हमार अम्मा तो आइ के और दिमाग खराब कइ दीन। का सारे फुफावा टुफावा खिया घरे पे टिकवाइ लिहिन। अरे बनवारी बेटवा, खड़ा काहे हइस? अरे तोर फुफा थका हारा आए हैं बम्बई से, इनके गोड़वा ओड़वा मीजतिस नाहीं? का गोड़ मीजी इनके हम? का अम्मा तू जस बात करती है? इसे हम नौकर चाकर होई चली इनके गोड़ हाथ मीजी। अरे बनवरिया, अस नाहीं कहे चाही रे नात रिश्तेदार का। आ तोर फुफा हुए रे, गोड़ हाथ मीजतिस नाहीं? बम्बई से आए हैं ट्रेन में 2 दिन का सफर कइके, आ गोड़ हाथ इनके पिरात होए। हाँ, हाँ, हो बनवारी बेटा, तनी गोड़वा आया है, मीज देते हो। मीज दे बनवारी बेटा, मीज दे, देखा ननदोई कहत है बेचारो। आय अम्मा, तू जवन जवन काम करवउबू हमसे। बनवारी बेटा, हाँ, नीक के गोड़ हाथ दबाइ दे अपने फुफा के, आराम होइ जाए थोड़ी कन के गोड़ वोड़ जौन पिरात हुए। गोड़ हाथ ना हमार बस चला तो एक सारे हम गटाई दबाइ देई। आहा, बनवारी बेटवा, तनी और तेज हो गोड़वा मीजा। आहा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। आहा, आहा, बहुत बढ़िया मीजत हो। अरे ये देखा हो छेदी काका, बनवारी तो अपने फुफ्फा के बहुत बढ़िया सेवा पाती करता है। अरे सेवा पाती ना तो मजबूरी में करे के परत बा बनवरिया के सारे का। हाँ, नहीं तो पहली दाएं आए रहे के फुफ्फा, सार भगाए दे रहा मारी के। अब की तो कौनी खानी बुढ़वा सार दिमाग लगाए लग, एकदम नौकर बनाए दे बा बनवरिया का, देखत है। और हो छेदी काका, आइ गया भैया? हाँ, हाँ, आइ गए हो गवैया, महू टहरत टहरत हम कहन चली तोहार हाल चाल ले आई। और बताओ, अब आराम बाय? अरे, या बताओ, आराम है, यही बा, देखत रहा यहाँ। बनवारी बेटा इतना बढ़िया से गोड़ हाथ मीजत है हमार, मजा आइ जात बा कि। ओइ दिन के थकान इस वकान सब गायब होइ गए, तो बढ़िया गोड़ मीजत है। बनवारी बेटा बढ़िया से मीज दे, बढ़िया से मीज दे अपने फुफ्फा गोड़वा। अरे मीजत है अम्मा, तू तो और दौड़ दौड़ कहती है हम, मीज दिया, मीज दिया। कितना और मीजी? अरे का भवा हो, काहे इतना गुस्सात हा भैया? मीजा आराम से, मीजा आराम से, का हुआ कहूँ ड्यूटी जाए के बा तुहैं? ए सारे, फंसाए तो लाइन गया है हमें अपने जाल में। अरे दू दू बैग लइके आए हैं हमार नंदोई, बढ़िया बहुत सही करे सामान लाए हैं हमारी जाए, हमारी तो हमारी जान बढ़िया बढ़िया कपड़ा वपड़ा साड़ी वाड़ी लाए होइहैं तब तो बम्बई से। हाँ तो काकी बताई ना काहे के हमरे सबका बलाई हो? अरे सुखिया बेटा, थोड़ी सामान लावे के रहा बजरिया से, वही तो बलाई तोरे सबका। कौन सामान हो बूढ़ा, बताओ, बताओ, ले आवा जाए, हमरे सब कौनो दिक्कत नहीं ना। अरे इहे पनीर वनीर, रिफाइंड के तेल वेल मंगावे के रहा वही बजरिया से। हाँ, अब इतना दिन बाद तो आए हैं हमार नंदोई घरे, तो इनके खातिरदारी तो बढ़िया से करहिन का परे। अरे अम्मा, ये का मंगावत या झूठ है, रिफाइंड उफाइंड का होए, तू हूँ जस बाटी हो। आ सब्जी पाती कमी थोड़ा बा, खेते में आलू तैयार बा, बंधा तैयार बा, दाल बनावे के होए तो बेथुआ तैयार बा, बेथुआ ले आके वही साग बनाइ लिए, चाहे दाल बनाइ लिए, जे का दिक्कत बा? अरे जा भैया, तहूँ जस बात करत है। इतना दिन बाद आए हैं तोर फुफ्फा, तो कुछ बढ़िया बढ़िया आइटम बनाए खवावा जाए कि दाल और सकपहिता और का बेथुआ फेथुआ खइहैं। अरे पनीर वनीर मंगावा बनावा तो कुछ मजा आवे पनीर पूरी। ई बथुआ फथुआ हम ना खाब। अच्छा, अच्छा नंदोई, चला, जौन कहबा वह बनवाई दिए, बतावा का का बनवाई, वही हिसाब से सामान मंगाई लिया था। अब देखा सड़वाइन, पनीर मंगा लिया 2-4 किलो, ओकरे बाद रिफाइंड मंगा लिया बढ़िया वाली, जानी पूरी छान लिया जाए, पनीर हो जाए, पूरी हो जाए। हाँ, और? और यही साइड गाजर भदरान होए, गाजर मंगा लिया जानी, अब बनावा गाजर के हलवा। गाजर के हलवा हमें बड़ा पसंद बा, मजा आई जात खाए में। अच्छा ठीक बा, चला गाजर होई के गाजर के हलवा बन जाए। और बतावा। और वो मंगाई ले काबुली चना बड़का वाला उजर का, जानी वो बनाई दिए छोला, छोला वाली सब्जी हो जाए, एक ठी पनीर के सब्जी रहबे करे, दो सब्जी रहे तो बढ़िया मजा आए खाए में। अच्छा चला ठीक बा, छोला सब्जी बनी जाए। हाँ, बस इतना आइटम मंगाई लिया, होई जाए इतना काम, ज्यादा हम खाबो नहीं करी थी। अच्छा ठीक बा, हम सामान मंगाई दिया था। हाँ, तो लावा बूढ़ा, पैसवा दिया, लावा, हमार सब सामानवा ले आई जल्दी। हाँ, हाँ, रह जा, छेदी काका, रह जा, बुलावत है, अपने पतोहिया के पैसा देवावत है। हाँ, काकी, सामानवा ले आवा जाए, लेकिन हमारे सबका हिस्सा बनवाई ली आज, यही हमारे सबका खवाई दिहू। अरे ठीक है बा सुखे भैया, तोहरे सब खाई लिहा आज यही, जाने नेवता बा हमारे तरफ से। हाँ छेदी काका, हमारे तरफ से पूरा नेवता बा, खाया जम के, जितना खाए के होए आज। अरे गवैया बस जाले, तोहरे कृपा से यार आज ही नेवता खाए नसीब बा हमरे सबका। न तू आए होते न नेवता आज मिलत ये बनवारी किया। ये हमार अम्मा तो आज भट्ठा बैठा दइहैं लागत बा हमार। एका फुफवा क तो खवउबई करिहैं, ऊपर से नना सारे छेदिया सुखवा क नेवता दियतिया है। अरे दुलहिनिया, ए दुलहिनिया। हाँ अम्मा, का है? अरे हिया, हिया जल्दी बा। हाँ, का बा अम्मा? अरे पतोहिया, जाके पैसा लाके देता इनका छेदी काका का 2-3 हजार रुपया, आ जाता है बाजार सामान लावे। सामान? अरे 2-3 हजार रुपया कौन सामान मंगावती है अम्मा? अरे पतोहिया, तोर फुफ्फा आया है आज, इनहीं खातिरदारी न करबी? इनहीं ताईं आज पूड़ी, पनीर, छोला, गाजर के हलवा सब फरमाइश करे हैं। आज सब कुछ बनावे के बा, बढ़िया बनाए, आज इनका खवा बढ़िया से। ओ हे मोरी मैया, अबहीं के का बुढ़वा का हम बरहा व्यंजन बनाए खवाए ना, फिर से का खातिरदारी करे चली है बूढ़ा। अरे दीदी, अस तो तोहार बूढ़ा कुल घरा लुटाई दइहैं। अरे बहिनी, हमें लागत बा वही हमार बूढ़ा जानत ही नाहीं है एक फुफ्फा के कलाकारी। हाँ दीदी, तब्बे तो खातिरदारी करे ताईं कहती नहीं है। हम तो कहत हई दीदी, पहले बूढ़ा कुल बतिया बताई दिया राज वाली। हाँ, नहीं तो पूरा गड़बड़ हो जाए मामला। रह जा बहिनी, रह जा। अरे का हुआ रे दुलहिनिया, फुसुर फुसुर करत है ये ताईं? जातिस नहीं पैसा वाला जल्दी। अरे अम्मा, हियाँ आओ, पहले हियाँ एक ठे जरूरी बात करे के बा। अरे कौन जरूरी बात रे, बताओ, अच्छा बताओ। अरे बूढ़ा, मीटिंग वूटिंग बाद मा करी, लाओ पैसवा दियो पहिले, हमरा सब जाई समनवा ले आए यही लागे। हाँ, नाहीं संझा होइ जाए, सब लेट लपेट होइ जाए तो मामला गड़बड़ होइ जाए। अरे रुका रहा, छेदी काका रह जा, देखी हमार पतोहिया कुछ बताइए बा हमसे। हाँ बताओ, का कहत है? अरे अम्मा, हम ई कहत हई, फूफा खातिर वातिरदारी करे से कुछ मिले वाला नाहीं ना। अरे मोटकी, काहे ना मिले रे, अपना सबका कुछ तो एकदम पागलिन है का, तहूँ के कुछ देखात वखात नाहीं। अरे यह देखत है, नंदोई दू दू बैग लाए है कमाई के, दोनों बैग एकदम फुला फुला भरी बा, बढ़िया बढ़िया सामान होए बम्बई से लाए होइहैं, साड़ी वाड़ी होए बड़ी महंगी महंगी बम्बईया। अरे पगली, जितने बढ़िया सेवा पाती करबी, जितने बढ़िया खातिरदारी करा जाए, उतने रुपया पैसा देइहैं अपने सबका नंदोई। अरे बूढ़ा, ज्यादा खुश ना हुआ। ई नंदोई तोहार जवन है, साड़ी वाली लाइन है बगिया में, लेकिन वो अपने सबकी ताईं ना, अपने पतोहियन की ताईं लाए है। का? ई का कहत है रे पतोहिया? हाँ अम्मा, हम सही कहत हई। हमरे सब पहिले पता कइ लिहन फूफा से। हाँ। ओ हिरे मोरी मैया फूरे रे दुलहिनिया। अरे अम्मा, सही कहत बा मोटकी। एकदम बहिकाए रही फुफवा का, उन्हीं खान हमें का भगाए सारे का। अब तू फिर से आइ गई, एकर वो कली का बताई। हम तो कहत हई अम्मा, तुहिन कौनो दिमाग लगावा, दिमाग लगाए के का भगावा जल्दी से यहाँ, वही में अपने सबके भलाई बा, नहीं ती बहुत खाई ले अपने सबके, राशन पानी सब खतम होइ जाए। अच्छा रह जा, रह जा बनवारी, हम दिमाग लगावत है, कौनो बताई। काव करी, काव करी? अरे काकी, लावा पैसवा जल्दी दिया, जाई समनवा ले आई हमरे सब। हाँ, हाँ, सामान वामान मंगा लिए ही लागे जाने, समकिया है, तने टाइम से खाना वाना बन जाए कुल। अरे भैया हो, अरे हो, देखा हम तो भुलाई नहीं गई रहे ना। अरे का होइगा हो सड़वाइन, काहे इतना चौंकी गई? अरे नंदोई का बताई, नैहरा से हम बड़ी जरूरी काम से आई रहे ना। ये अपने ही बेटवा बनवरिया के बुलावे पतोहियन का। अरे बनवारी बेटवा, चल जल्दी, तोरे मामी के तबीयत बड़ी खराब बा। अब बुलाए है तई का, दुलहिनिया का। अपने सड़वाइन के लाई चल, सेवा पाती करे तई सही रहे। अरे अम्मा, फुरे मामी दिखी है, ज्यादा बीमारी है। हाँ, हाँ, चल बनवारी बेटा, चल, तहिन का बुलावे आए रहे, हमरे दिमाग साटी के बा। अरे सड़वाइन, कहाँ चला जाता है तू कुली घरे? अरे तो हमारे सेवा पाती खातिरदारी वातिरदारी के करे हियाँ? अरे नंदोई, खातिरदारी ना खातिरदारी, तू जा अपने घरे जाने, कोई और आया तो सेवा पाती होए तो हर खातिरदारी करब फिर। चल बनवारी बेटा, चल, चल जल्दी तैयार हो, चल चली, तोरे मामा के जल्दी से पहुंचा जाए। हाँ, चला अम्मा, चला, हाँ, हाँ, हमरे सब तैयार हो गया है। रह जा, साइकिल निखारी हम। हाँ, हमरे सब आई गए 2 मिनट में मेकअप वेकअप करके। अरे बनवारी बेटा यार, कुल घरे चला जाबा तो ये तोहरे फुफ्फा राजू हियाँ का करिहैं अकेले? ये नहुक लेहन आ जाते बेचारू का, अकेले का करबे करिहैं अब। अरे बुढ़ऊ, तुहे ज्यादा चिंता होत बा तो लई जा अपने घर, सारे टिकौते ना दू चार दिन। अरे भैया, हम अपने घरा कहाँ टिकाउब? त छेदी काका, अब जौन नेवतवा वाला सिस्टम, व्यवस्था होत रही, पनीर, पूड़ी, छोला, गाजर के हलवा, ई सब ओके का होए? अरे गाजर ना, अब कटहर के हलवा खवाओ तुहे। भाग जा सारे, नहीं मार के यहीं पे गिरा देब। अरे सारे सब प्लान फेल होई गे रे।